देब, इतना दइ देब, इतना दइ देब कि तोहरे धरे न जाए, अउ का बताई। अच्छा, ई बतावा, तू का करत रहे हुआँ झड़िए में यार, हमें ना समझ में आवत। हगत रहे यार। अरे यार, तू ना यार। का करी यार, दिमाग कहाँ खराब है यार। जानता है, कमाई दमाई से एकदम जान ला कि हमार जीव गहा उबियाए। काहे का हो? कुछ यार, कोनो फायदा है ना कमाई धमाई में का, जान ले, देख ले। का बा भैया? अब हमार दिहे मन कहता है, अब चोरी करी। अरे यार, तो घर दुआर लूटे वाली हम बात ना करता है, तू सब ऐसे बोलत है, ऐसे लागत है कि ज्यादा ही डाका तो यार, ऐसे कौन चोरी है? ना तू पैसे चोरबे, ना घर दुआर लूटबे, तू ओके, क्यों कहे, कैसे ना आई फिर चोरी? देखा, तू सबे यहाँ पे खास है यार, तोसी बता देत ही, लेकिन केहू से कहा जिन, एका जान ले। हाँ, बतावा। केहू से कहबे ना? ना कहबे यार, बतावा। एका जान ले, मुँह खोले के ना चाही, अगर ई बात हमरे तोहरे तीन जने के बीच में रहा है। हाँ, ना बताओ। केहू आरी बगल देखा तो केहू ना ने ना? ना। क्यों नहीं? आज जानता है, हमका पता लाग ही कि हुआँ हम सूरज हियाँ यार नेवता है यार। यार, तोहका कैसे पता चला उतनी दूर नेवता है यार? यार भैया जानता है, इंटरनेट के जमाना है, सब हम लोकेशन से देख ले कि केकरे का बा। अच्छा, मोबाइल में हमका लागत बहुत जानकार है यार। अरे यार, मोबाइल के हम किरवा ही यार, तू काव खाता है ना, वो हम देख के तोहार संझा सुबेरे खुराक हम बता देब कितना खाता, काव खाता है। अरे भाई, तू तो बहुत मोबाइल के जानकार लागत है यार। सब मोबाइल से पता करी थी यार, हर एक चीज, चाहे जौन है, तो जानता है, वही सोचत ही यार, लेकिन केहू बताया जिन, हुआँ ऐसे कहबे, हम बहिने जाके बताई। आप जानते ही यार, लौंडा है, लौंडा ही कही जाबे, लेकिन केहू डोरा न तोड़े हाँ, ना के। ना टूटे डोरा, बतावा। यार, हुआँ हम चोरवइया ही पूड़ी। अरे यार, पूड़ी चोरउबे? यार, ये पूड़ी के मतलब है ना समझता। हम ही खरीदे जात 10 रुपये की पूड़ी है। अगर दसों ठे चोराए ले, तो 100 रुपये काम भग जाए। हाँ। 10 ठे हम चोराए ले, 10 ठे ये चोराए ले, 300 रुपये काम होइ गए। और वह तीनों जने मिलके खाए हुए। ठीक है। साथ देहा, और देखा, एमा काम इस करे के है कि एक जने के चोरावे के परे, ई जिम्मेदारी तोहरे ऊपर सौंप देत ही। यार, हम सब कहो कि ना कह ना पाउब यार। यार, यही सौरे काम करी, देखा, यही को देखा था, अपने साथी अगर कदी फलाने घर में कि सुई बा ना, कि सुई हेर के लाके दे दे। और का जानता? का हो, इतना एक्सपर्ट चेला है तोहरे के? और अगर तुहूँ के रहा के है साथे, तो ई जिन सोचा खाए पिए वाले चीज चोरावे में बहुत गाढ़ा है, का जान ले, क्यों नहीं, नहीं भैया, हमरो एडमिशन कइल अपने ग्रुप में। हाँ, तो एडमिशन तो करबे करब, तोका हम ले चल के भर्ता करब अपने ग्रुप। भर्ता ना भैया, भर्ती। अरे, उहे होइ गे, भर्ता भर्ती इक्के है, लेकिन बस इतना ध्यान देहा, देखा, सब तुहिन जिन चोराया। 35-40 पूरी तू चोरा ले है। 35-40 ठे, उतना तो हम खाबो ना करी। अरे यार, चोराए के सुना, तोका बतावत ही। एक ठी पहिन ले ऊ, जौन मेहररुए का पहिने थी ओका, नेक्सी का कहा थी ओका? मैक्सी? हाँ, हाँ, मैक्सी। अच्छा। वह पहिन ले है, ओका पहिन लेबे ना, जितना मन, अरे, पलारिन में पूरी ओमा माई जात है। ऐसे बैठे रहा, ऐसे धक्का धक, लेहे रहा के दाएं रहा, लेहे रहा के दाएं रहा। ए भाई, तू सब, चला ठीक है, पहिन ले। खाए पिए बिना कुछ मेहनत करे के परत है, का जान ले, आए? अब जान ले, तोहरे ऊपर पूरा जिम्मेदारी है। ठीक है, ठीक। पूरी चोरावा, अबे आगे चल के बहुत कुछ चोरवाऊ। अबे ई सब नॉर्मल काम है, तोहार मान ले, नया नया है, अबे टेस्ट लेता है। टेस्ट लेन जाते कर, हिम्मत तो पक्का हो गया। देखा, पहले जौन चीज होत है, कौनो भी परीक्षा होत है, तो कठिने वाला दिन जाता। अब हियाँ हजारों की संख्या में से तोका ई सब निकाले के बा, कैसे निकलबे, कैसे ना, वो तोहरे ऊपर है। तोहरे ऊपर। ठीक है, ठीक है। ठीक है, फिर एकदम तैयारी है ना, मतलब चला जाए फिर? हाँ, चला। अच्छा, पास हो जाब तो रख लेबे ग्रुपवा में। अरे, पास हो जाब, ले जाब, वो खेते में बहा देब। अरे भाई, भाई, पास हो जाब, रख लेबे ग्रुपवा में, वो खेती अच्छा, पास कहा था, हाँ? हम कहे कहा था पास, पास तो खेते में भाई, पास हो जाबे, तोका हम रखे रहब हमेशा। ठीक है। एका जान ले, तोका हम खाए बरे मरे नहीं देब, तोका एको दिन बस। ठीक है। नौ रोटी खाब तो तोका गोश्त रोटी खियाउब, एका जान ले। ठीक है। ना? ठीक है, चलिए फिर। हाँ, चला जाए। चला जाए फिर, हैं? ए भाई, अरे। सब सुन ले। कहाँ रहन गई? ई कहाँ रहन? बताओ दे। हियाँ आवा, हियाँ आवा यार भैया, हियाँ आवा। का यार तू का कहत रहे हियाँ भाई? हम तो यार सोचे कि भैया ना आने। का, अच्छा, का, का? हम जात ही। अरे यार, समझा करा यार। देखा, इनका कतो किनारे ले चला जाए का? हाँ। समझावा जाए तो। हाँ, समझाओ। चल, आओ, साइड में, साइड में चला, साइड में। ए भाई, मरबे और बतना। अच्छा, ई बतावा, तू काव काव सुने है हुआँ? सब सुने, सब बताऊ। एक बात बताई, तू हियाँ आया है, तोहरे घरे वाले केउ जनबो नाहीं करते हैं कि तू हियाँ गा है। आ यहीं पियरवा के पेड़वा में बांध के लागा पेलै ना, तू मनई होइ जाबे का जान ले। हे भैया, जिन मारा भाई, ना बताउब, रहे दे, हे भैया यार। लेकिन हम सुनी ना, अगर पता लाग गई ना होते में, तोहरे अलावा केउ हमारे सब एक बात सुनी ना ने। केउ ना बताउब, केउ ना बताउब। अगर हियाँ मोहे के डोरा टूटे के ना चाहे। ना टूटे भैया हो। रच्चो अगर हियाँ चूँ चाँव भा, तो जान लो वही बाबूगंज चौराहा पे ना, वही घेर्रा के लागब मारे ना, तू हागी हागी मूत मूत मरबे का जान ले तू। भैया हो, एक ठे चड्ढी बा भाई। एक ठे चड्ढी है, तू चड्ढी उड्ढी के ठेका ना ले, उहे चड्ढियो हम तोहार खराब कर दिए, जौन पहले हुआ। ठेका जान ले, लेकिन कुछ बताया ना, तोरे अलावा केउ जानत ना है। ठीक है भैया। ठीक है ना? हाँ। चली जाए फिर? हाँ, चला। चलता ही, लेकिन फिर जान ले है। हाँ। इतना बस ध्यान दे रहे कि केउ जान ना पावे बस, आए? ठीक है, लेकिन हमरो हिस्सा लागे। अरे यार, ये तो हमहू तुहूँ ज्यादा दलिद्दर है यार। लगता है यार, ये तो। अरे यार, गजब देखा है, गजब हिम्मत है। ए भैया, जब बतउबे ना, तो हिस्सो ना लागे। चला। तो हमरो तुहूँ चालू है यार। चला ठीक है, दे दीन जे ना हो हिस्सा जानता है। दे दीन जे, तोहका इतना हिस्सा दे दिए कि तू घरे न लग जाए पउबे का जान ले। भैया, चट्ठो काहे दिखावत है? चट्ठो ना दिखावत ही, तोहका इतना समझावत ही बस। तोहका हिस्सवा देब, हिस्सवा तोहका इतना दे देब, इतना दे देब, इतना दे देब कि तोहरे धारे न जाए और का। अच्छा, ये बतावा, तू का करत रहे हुआँ झड़िए में यार, मैं ना समझ में आवत। हगत रहे यार। अरे भाई, हुआँ तू झड़िए में हगत रहे और तोहका जगह ना रहा नी भाई। देखत ना भैया, पूरा कट गया, तो कहाँ हगब सफो में? कहा तो सही है यार, लौंडा शर्मात उर्मात है। अच्छा, ये बतावा, शौचे ऊंचे कि ना भाई? या ढिल्ला ले, इस पोछे। पहले दूरी रहा तू भाई। का भाई, लॉकडाउन लग गया का? ये हमरे प्लेट के पंजा मार दे भाई। भाई, उ कैले जा, का कहत ही का? हम पहले कैली रहे एका मेठी बांध ले। ये हमरे बिलरिया पंजा मारे भैया। अरे गंधौड़ा हियाँ। पीछे हो। पहुँच पाँच के आए भाई। पीछे हो। गंधौड़ा का बताऊ दे। ए भैया, ना, ना, अब यार, भैया रहा। यार, अब तोरे हाथे में सब आए भैया, जान ले। ना, नहीं, ना, नहीं, नहीं यार। क्यों बताया होता है जी यार, भैया जानता है। लेकिन चला ठीक है, हम जानते हैं, लेकिन अच्छा ये बतावा, पानी उनी ना लेके आ रहा तू यार? यार भैया, गर्मी में पिए के ना मिलता, हियाँ शौचे के लउबे। हाँ यार, लौंडा नान भले है, लेकिन समझदार बहुत है भाई। बहुत समझदार है भाई, भाई। एका ऐसे ना देखा छोटवा रे। हाँ यार। आप ही एका ना, अपने ढंग के उनका दशा में, ठीक है, बाद में लात मार के निकाल देंगे, लेकिन नहीं तो बाद में सब बता दे जानता है। हाँ यार, एकरे जानता है, दिमाग बहुत तगड़ा है, नान के भले है शायद। बहुत तगड़ा दिमाग। कैला अपने ग्रुप में एडमिशन ही कर। हाँ, अब एक आध महीने का। हाँ, कैला। बाकी बाद में निकाल दे हुए। अरे यार, इस करे हुए ना, इनका घर लुटवाए हो दूसरे से। घर लुटवाए के बाद जैसे घर जिहे लूटे, गोहा लगवा दे, पेलवा दे खुदे। ना तो हमारी जरूरत है ना, ना भैया जरूरत है ना। ठीक है। अपने आप ही निकल जाएंगे। हाँ, वहीं पेल पाल उठिए खुदे, खत्म इनके कहानी। खत्म कहानी। अच्छा। भैया चला ठीक है ना? ठीक है। ठीक है। लेकिन भैया तुझे का भुसभुसात रहे यार? अरे यार, वो वापस की बात किया यार। वो वापस की बात यार, वो समझा था, हम कहे कि मतलब एक हाथ ना कमो कर लेंगे अपने साथ हुआ। अरे, हम कहत रहे बहुत बढ़िया लड़किया है, ऐसी बढ़िया लड़किया तोका मिले ना। कहन कमो कर लेंगे अपने साथ हुआ। हम कहे काहे ना कर लेंगे यार। ठीक है। मतलब जौन हिसाबे भाई तोहार सब रहन ठहन आए, कर लेबे करबे। लेकिन जहाँ हुआँ चले ना, तो शौच ओच ले यार। ना पूरी सूरी यार चोरावा जाए यार, खराब हो जाए, खाए फिर मन करे ना। ठीक है। चला फिर। चला, देखा था, माछी लागत में है इनके। यार, माकत ही तो लागत है। माकत ना है यार, गोला पेटे हैं, दुनिया में काम है। यार भैया, तो संजय शौच ओच के आया है। ठीक है। चला यार, आओ चला, चले। ठीक है। शौच के आया, वहीं मिले। ठीक। ठीक है, हम चलो चलते हैं अब।